हमरे बहुत चिंता है भइया, का करी, हमरे अतना अफसोस है कि हम कोही से कही नाहीं सकित है। तमाम रुपया पहिलवै से कर्जा लिहा हन, कोही का दई नाहीं पाइत हन। अतना चिंता रहत है कि रात भर नींद नाहीं परत है हमरे। या देखो, यहाँ आराम फरमाइश कर रहे हैं। हम वहाँ पूरे घर मा हेरे थे कि कहाँ गए, कहाँ गए, खाना खाए ले, खाना बन गवा। अब हियाँ आराम से सोवत हैं। ये हम गोहराए थे, बोलत काहे नाहीं हो? अरे कौन काम है बताओ, हम ऐसे लेटा हन, सोइत नाहीं हन। अरे तू बहुत उदास लागत हो, काहे इतना कौन चिंता करे हो, का बात है बताओ हमसे। अरे नाही, कौनो बात ना है, कुछ ना चिंता करे हन, वैसे हन और का। कुछ तो आज चिंता में हो, रोजे ऐसे नाय रहत रहे हो, हमेशा हंसा बोला करत रहे हो, आज गोहराए पे नाय हाली बोलत हो, का बात है? कुछ चिंता हो बताओ, का बात है? अरे नाही, कुछ नाय है मैडम, कुछ नाय, बस ऐसे लेटा हन, लेटा रहे दो, जाओ अपन काम करो, अभी हम खाना ना खाबे, बाद में खाए लेबे। हम ऐसे ही ना जाबे, हमें बताओ काहे लेटा हो, काहे इतना गंभीर हो, चिंता किया हो, का बात है? अरे कुछ नाय चिंता है, जाओ अपना काम करो, कुछ नाय चिंता है। अच्छा, हमें पता लग गए तू काहे इतना चिंता करे हो। हम आपसे कल कहन ना कि हमें आईफोन चाही, तो इसीलिए चिंता करे होबो कि कहाँ से हम लाई के देबे। अरे नाही, एकर कुल के नाय चिंता है। अरे तू मांगत हो आईफोन तो तुम्हें फोन मिल जाए बस, अब चिंता करने का जरूरत है? रहे दो, जाओ अपन काम करो, हम चिंता उंता कुछ नाय करत हन, बस ऐसे लेटा रहेन आराम से। चलो खाना खाओ, जब तक खाना ना खाओ जब तक हमहू ना खाना खाबे। अच्छा चलो ठीक है, खाना निकालो, हम आए थे, टेबल पर रखो, हम आए थे, खाना खाए थे। ठीक है, हम जाए तो हैं, लेकिन एक बात और है कि जैसे चिंता खटका करे होबो तो वो चिंता खटका चाहे करो चाहे छोड़ दियो, हमसे ओसे नाय मतलब है। लेकिन हमें आईफोन चाही तो चाही। हमार सहेली फोन करे रही, कहत रही कि हमार सास, हमार आदमी आईफोन मोबाइल लेकर दे दीनी हमें, तो हमहू कहीं आईफोन चाही, हम उसी से वीडियो बनैबे, रील बनैबे, वही भी से नहीं, आईफोन से नहीं। हमें आईफोन चाही, चाहे आप चिंता करो, चाहे खटका करो, चाहे चोरी करो, चाहे कुछ भी करो, हमें आईफोन चाही। अरे अच्छा चलो खाना निकालो पहले, तो आईफोन बाद में लिहो, चलो खाना निकालो। अरे आज ये बहू कहाँ चली गई, खाना वाना लेके ना आई, कहाँ चली गई, भूख लगा है। ला बुलाई, आवाज लगाई, पता नहीं क्या करत ही आज। बहू, ए बहू, अरे खाना ले आ बहू, भूख लगी है। हाँ माँ जी, हमें आप बुलाई हो का? अरे हाँ बुलाए हैं, सुबह के 11 बज गए, अब खाना वाना लाओ दियो खाई, भूख लगा है, का करत रही इतना जीवन भर? ठीक है अम्मा, खाना टेबल पर लगा है, चलो खाना खाओ। चली बहनी खाना खाए ली, पतोहिया हमार गोहरावत ही हुआ, देखो काव बनाए, चली खाए ली। आई हमार पतोह बिना गोहराए खाना दे ना सकत ही, चाहे जितना टाइम हो जाए, गोहरेबे तबे खाना देई। हमरे तो अतना चिंता खटका रहत है कि अब हम का करी, कोही से कही तो नाई सकित हन। पहिले से अतना कर्जा रुपया लिहे हन, अब हम का करी? हमें कर्जा वाले जिए नाई देत हैं, हमेशा मांगत हैं कि लाओ हमार पैसा दियो। अरे बेटा, हम कई दिन से तुम्हें देखे थे, बहुत चिंता में रहत हो, का बात है, काहे इतना चिंता करे हो? अरे बेटा, हमारे गोद में सिर काहे रखे हो, बताओ का बात है? अरे नाही अम्मा, कुछ नाय, बस ऐसे लेटा हन, थोड़े मन कहत है आपके गोद में सिर रखे तो रख लिया ना, थोड़े आराम मिल गवा है। अब हम आपसे का बताई, कुछ नाय, का करी भैया बाबू, कौन मेर कही, मुँह से कही नाय मिलत है, बहुत कर्जा लिहा हन। हमार अम्मा जनते नाही कितना कर्जा लिहा हन, जो कहूँ जान पे है तो हमरे अम्मा हार्ट अटैक पकड़ ली। हमरे दिन रात नींद नाई परत है। एक तो मेहरारू आईफोन मांगत ही, कहाँ से लाए के दिए हम? आय, ई का बात है? ई तो बड़ा चिंतन देखात है आज। अपने अम्मा के रे गोद मा सिर रखे लेटा है, का बात है? हमें लागत है कि मोबाइल के खातिर, आईफोन खातिर ये चिंतान है, लेकिन कोनो बात नहीं है, मोबाइल लेके तब रहब। हमार सहेली मोबाइल चलावत ही आईफोन, तो हमहू आईफोन चलेबे। सब आईफोन से नहीं बनावत है रील वीडियो, हमहू आईफोन से वीडियो रील बनैबे। हम ये कुल मोबाइल से ना बनैबे। अरे बहू, का बात है, बड़ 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 करे ही? हमार बेटा खाना खाए कि ना खाए जनी? खाइन अम्मा, खाइन, दो ठो रोटी खाली खाइन और कुछ नहीं खाइन। अरे बेटा, काहे इतना चिंता किए हो? रोटी खाली खाए हो, चावल नहीं खाए हो, काहे नहीं खाए बेटा? कुछ तबीयत खराब है बाबू, काहे परेशान हो? अरे अम्मा, जानियो नाहीं है काहे चिंतान है। इनसे हम 2-3 दिन से मांगत हन आईफोन मोबाइल, हमें लेके ना आवत है दियत है। हमार सहेली लोग सब आईफोन चलावत ही, आईफोन से वीडियो रील बनावत ही, अरे हमें लेके ना आवत है दियत है। यही से नहीं हमें गुस्सा नहीं है, नाहीं करो चिंता में रहत है। अरे बहू, आईफोन जानत ही कितने मिलत है? 1.5 लाख के मिलत है, तो 1.5 लाख रुपया कहाँ पावे हमार लड़का, कहाँ से लेके आवे दिए? अब करवा चौथ आवत है, फिर जिद करबो कि ले चलो हमें शॉपिंग कराओ, तब वो तो चले भरे के 200-400 में शॉपिंग करे, कौनो बात ना है, लेकिन आईफोन ना मांगो, जौन मोबाइल है वही चलाओ, वही से गरज निभाओ, कौनो जरूरी है सबके देख के चलो। तोहरे सहेली के राज है तो तोहरे कामे आवत है, जौन तोहरे है सुख रूप तोहरे वही कामे आवत है, सहेली देख के ना चला करो। अम्मा, जब से हम ये घर में आए न, हमार कोई खुशी नाहीं पूरा होत है। हम जाइत हन मर जाबे, कहूँ ताल गड़हा कूद के मर जाबे। जब कौनो हमार खुशी नाहीं पूरा होत है तब का हो? हम जब से शादी करके आए तब से इनसे आईफोन मांगित हन कि हमें आईफोन दे दो, हमार सहेली लोग चलावत ही, ये हमें नाहीं देत हैं आईफोन। बताओ हम का करी, जब शादी किहे कौन फायदा जब हमार कौनो खुशी ना पूरा होए तब? अच्छा, ये रोने धोने का नाटक बंद करो, समझ में आवा? अपने गरीबी के मारे जियो, अमीरी वाली ना जियो। जैसे समय रही वैसे सब काम होई। जब टाइम I तो आईफोन मिल जाई आपके यहाँ, अभी नहीं मिली, अभी मेरे पास नहीं है। हमारा लड़का कहाँ से लाए देंगे तुम्हें आईफोन? ठीक है अम्मा, जाओ अपना कक लेके रहो, हम तो नाहीं रहब, हम घर द्वार छोड़े जाइत हन अपने नैहरे। अगर बहू तुम्हें नाहीं रहे के है तो अपने भाई का बुला लो, सही सलामत चली जाओ, अकेले ना जाओ, अपने भाई को ले लो, जाओ नैहरे। जब हमरे कबो आईफोन के व्यवस्था हो जाए तब हम तुम्हें आईफोन देब, तब तुम्हें लेके आए। हमें इतना एमे के बहू ना चाहिए कि जो हमार गरीबी ना सोचे। जैसे हम गरीबी में जीत हन, वही में अगर जिए के होई तो जियो, रहो हमरे घरे, नहीं तो जाओ, तोहार हमरे घरे कोनो कामो नहीं है। हेलो भैया, अरे भैया, हमें आए के ले चलो, हम यहाँ नाहीं रहबे, हमें सबे मारत हैं, गरियावत हैं, हम नाहीं रहबे यहाँ। अरे बहिनी, का बात है? कुछ बतिया तो बतइबो, काहे इतना परेशान लागत हो? भैया, हम यहाँ नाहीं रहबे, अगर तोहार इच्छा का है तो आओ ले चलो, नहीं हम ताल गड़हा में कूद के मर जाबे, अपन जान दे देबे, लेकिन हम ये घर में नहीं रहबे। अरे कुछ तो बताओ, कोई गलती तो बताओ, का बात है? कुछ बताओ तब तो हम जान पइबे। भैया, हम तोहरे जीजा से नहीं आईफोन मोबाइल मांगित है, हमें लाए के नाहीं दियत है। हमार सहेली लोग सबे आईफोन चलावत ही, आईफोन से वीडियो रील बनावत ही, हमें लाए के नाहीं दियत है, तो इसलिए हम नाहीं रहबे ये घर में। अरे बहिनी, ते पागल होइ गईसी का? जब तोहर शादी ब्याह कइ दिहन, वही घर से जीवन कटै के है, तब जब उनके रही तब तो तोका आईफोन लाए के दिहैं, कहाँ से लाए के दे दिहैं? और बहिनी, इतने बाती खातिर इतना बड़ा रयाल ना ठानो, मरे गिरे वाला ना करो जिद। अरे, ई मनई के तन बहुत उपहर मिलत है, मनई तन हाली मिलत नाई है। कुल मियर के भुगत के तब मनई के तन पावत हो, तो तू इतना जल्दी मर जाबो आईफोन खातिर? जब उनके व्यवस्था रही तब तुम्हें आईफोन देहैं, और नाई व्यवस्था है तो जौन है वही से गरज निबाह, आईफोन के जरूरत नाई है। भैया, तू ही यही बात कहत हो। बताओ, हमारी कब्बो अरमान ना पूरा हुआ, हम ऐसे रही? जब से शादी होइगा, जब से हम आईफोन मांगे थे, हमें नाई लाई के दियत हैं। अरे बहिनी, जैसे तोरे घर वाले राखें वही हिसाब से रहो, हमरे अनुसार नाई चलबो। अब अपने घर वाले के अनुसार चलो, जौन मेर वही कहिए वही मेर रहे के, जौन खवइहे वही खाए के। हमरे घर से तोहार जीवन न कटी, तोहार अपने ससुराल से जीवन कटी। अब हम शादी ब्याह कइ देन, अब हमार तोहार जिम्मेदारी कुछ नाई है। अगर वही कौनो गलती करे, मारे पीटे, तब हमसे कहो तो वका हम डांट बोल सकित हन, लेकिन ये आईफोन मांगत ही वही नाई दे पावत हैं, तो एका खातिर हम उन्हें कुछ नहीं कहे जाब। ये तोहरे गलती है, नादानी करत हो। आईफोन की जब व्यवस्था तब देहैं, नहीं तो ना देहैं। अतना सस्ता आईफोन नाई मिलत है कि 10-5 हजार के मिलत है, लावा दे दिए। देखो भैया बाबू, भाई यही मेर होए चाहे कि जौन बहन का डांटे, उल्टा घर वाले का ना डांटे, तब बहन के अकीदा सही हो जात है। देख ले उनके भाई कैसे समझावत है। ऐसन है बहिनी, जो अपने सास के गोड़े गिरो, माफी मांगो, दोबारा ई कदम ना उठायो कि नैहरे जाए थे या बूढ़ भारांग मरे जाए थे। जाओ, जल्दी जाओ। हे अम्मा, हमें माफ कर दियो, हमसे गलती हो गई अम्मा। अब हम ना आईफोन मांगब अम्मा, जब तोहरी व्यवस्था रही, हमरे अपने व्यवस्था दियो अम्मा, हमसे गलती हो गई, हमें क्षमा करो। अरे दुल्हन, कौनो बात नाई है, अपने गलती के एहसास कियो, हमें यही बहुत बड़ा है। कम से कम आपके भाई इतना समझाए ना, आप मान गए, हमें यही बहुत खुशी है दुल्हन, हम आपका माफ किहन, जाओ। भगवान यही मेर के सास सबका दिए, माता रानी यही मेर के हमरे घर सास सबका दिए, सबका क्षमा कर दी सास हमार, बहुत अच्छी हमार सास ही। भैया बाबू, अगर वीडियो हमार अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, ज्यादा से ज्यादा शेयर किहो, अपने नात बात में शेयर किहो। हमार वीडियो सब्सक्राइब कर लियो भैया जरूर से। फिर मिलेंगे नए वीडियो में। Tata, bye bye.